हे सावित्री के बाबू, जानत है कि बिटिया सयान होइ गई बा ना, तो बिटिया के राखत नाई घरे में, अब कहूँ लड़का हेरे जुगाड़ करा। जानत है सावित्री क अम्मा, जानत है, लेकिन कहाँ जाई हेरे? घरे में एक ठी फूटी कौड़ी नाय बा, अब बिना दान दहेज के केहू सुने ना, कहाँ जाई हेरे? बहुत टेंशन बनी बिया। भगवानो हमरे सबके साथे अच्छा नाय करें सावित्री क अम्मा। जनबे करत हउ, जब भगवान जानत रहे कि एन्हन के खेत बारी नाय बा, जब तक करे धरे लायक रहिहें तब तक करिहें, ओकरी बाद काव खइहें पीहें। भगवान काव किहें, दू दू बिटिया दइ देहें। बतावा, एक बिटिया के बियाहे न कइ पावत हई, दुइ ठी क कइसे निमाही? अरे, अइसन बात नाय बा, भगवान बिटिया देहे हैं तो भगवान रस्तो बनइहें। सही कहत हउ सावित्री क अम्मा, लेकिन बहुत दुख होत सोच के। आज खाए पी ला और निकरा अब घरे से। काहे अम्मा बाबू आजकल बहुत टेंशन में रहत हैं? अब अगर हम बताई देई अपने बिटिया से कि तोहरन सबके बियाहे गौन के लइके टेंशन में रहत हैं, तो हमरे बिटिया के दिल टूट जाए, बहुत दुखित होइ जाए हमार बिटिया। नाही बिटिया, टेंशन में नाय हैं, बोलत हैं तो तोहार बाबू, जानत हू अब बुढ़ाई गए हैं, अवस्था ढलत बाटे, अब यह अवस्था में ना कम सुनात है काने से। अब बिटिया तो तंची तेज बोलतू ना। तो तू ही बतावा अम्मा, लाई खनवा? नाही अबहिन ना बिटिया, अबहिन मन नाय कहत बा। अब यहीं खड़ी होइके सुनब कि काहे बाबू इतना टेंशन में हैं। हे जी, खनवा खाई ला, जाने, इतना टेंशन ना ले। वह देखा बिटिया आए रही, पूछत रही। अब अगर हम बिटिया से बताए रहे होइत तो बिटिया के दिल पे का बीतत। टेंशन नाय लेइत मलकिन, लेकिन सोचत है कौनी ओर निकरी। मना कहत अपने दोस्त खियाँ जाई, उनकी एक बेटवा बा, का पता मान लें, लेकिन मलकिन बहुत बड़ मनई हैं, कवन मुँह लगाए के उनसे हम बतिये करी। हम तो कहब दूसरे खियाँ देखा, आजकल जेकरे जेतना धन बा उतने लालच बा। अब्बे आवत ही मलकिन, खाना खाइत है, चला जाई तनकी चंठुआ के लगा, काहे से चंठुआ बहुत बियाह उआह करवावत है ना, ओका पता रहत है यार बाहर। जाई तनकी अपने बिटियन से कहि देई, दई दें कुछ खाई लेई, बहुत जोर भूख लाग बा। हमरे बिटियन के कौनो चीज के कमी नाय बा, सिर्फ ये भगवान धन नाय देहे हैं, ये गरीब है दोनों परानी, चाहे जवन होए, और हमरे बिटियन के खाना पीना बनवे कौनो चीज के कमी ना बा। 3 दिन बाद। ए बहिनी, देखत हई बाबू अम्मा बहुत दुखित हैं, बहुत हमरे तोहरे बियाहे के लइके। बाबू अम्मा के लगे एक्कौ रुपया नाय बा बहिनी, बहुत दुखित हैं, कैसे हमार तोहार बियाह करिहें। का करी दीदी, हमहू तुहू तो लड़किया होइत कहूँ से कमाए उमाए के लाइत। बाबू अम्मा केतना पैसो तो नाय रहा, पढ़ाई लिखाई के कुछ बनाई दें, कैसे हमरे सब बाबू अम्मा के मदतिये करी। का किहा जाए बहिनी, अब मदद तो नहीं भगवान करिहें। हाँ दीदी, भगवाने करिहें। हे दीदी, तोरे कुछु नाय बारे में बा, खाली तोरे झूठे शंका लाग रहत है। खजुआत रहा छोटकी बहुत जोर, हमके तनकी देखवाई लेई तहीं से। हे दीदी, जाई हम नहाए आई। जा बहिनी, उसे देख लियो अम्मा काव करत हई। ए छोटी, तनी आराम से जा बहिनी, नाय तो गिर जाबू। नाही दीदी, अब इतना छोट ना है हम गिर जाब। हमार बहिनी कह के जाती हैं, "दीदी तू ही सोवा।" आ दीदी कैसे सोवे? दीदी कहूँ हैया न लागत बा टेंशन के मारा। ए, हमरे स्कूटरिया में का जनी का होई गे, स्कूटरिया हमारे अपने रुकी गे। ए, जौने जंगले में रुकी गे, केहू देखातो नाय बा। हाँ, उहे एक ठू घर बा, जाई देखी केहू मिले। हे भैया, केहू बाट्या घरा में? लागत हो घरा वैसे पड़ा बा, केहू बाय ओए ना। चल थई वैसे घिसराइब, का करब। का भैया खिलाड़ी, केस तो स्कूटिया लेहे खड़ा हया? अरे झिरकावन, भले मिल गया दोस्त, देखत है हमार स्कूटिया, का जनी का होई गे दोस्त, अबहिन एहमे तेलवो भरा बा और चलते ना ब्याई। यही आरे बगले बलावत है भैया, केहू देखाते नाय बा। हम सोचे कि कहूँ बनत उनत होत, केहू बताई देत, लइ जाइत हमहू वहीं देखवाई लेइत। हे दोस्त, बनत है तो, लेकिन बहुत दूरे बा, 4 और किलोमीटर तोहका पैदल जाए के पड़ी। जानत है, वहीं रामपुर बजरिया में बा, यही आरी बगले कहूँ नाय बनत दोस्त। यैसन बा, लावा हमहिन देखी, का पता कुछ यहर वहर कइ देई, सहिए होई जाए। जा झिरकावन, अबहिने वैसे रह गया। लड़कइया में तुहिन इतना चिढ़ावत रहा, कहियो साइकिल लइके आई, साइकिल बिगड़ जाए, कहत रहा, "राजू, अब्बे तहार साइकिलिया बनाई देइत है।" अरे साथी, तहार साइकिलिया बनत ना रही? त ले बनावा भैया, बनावा, बन जात त हमरो कल्याण होई जात। जा साथी, तोहरे स्कूटिया में कुछ नाई भय रहा, कुछ खाली है ये कहीं कहाँ से आइके ही चक्कवा फीता फंस गया रहा जाने, वो चक्कवा तबे जाम होइ गया रहा। जा साथी, अब ऐसे पैदरे घिसरौते इतना दूर तक। बनाई दिहा साथी, जाना बहुत बढ़िया कई दिहा। हम कितनी दूर से का पैदर घिसरावत है, थक गए लावत लावत। अच्छा ई बतावा साथी, तू कहाँ निकरा रहा है? अहे साथी, काव बताई तुहसे, कौनो बात छुपी त बाय नाय, जनते है, वही बिटिवा के ताई बियाह देखे जात रहे। और जानत है घरे भूजी भांगव नाय बा, जेकरेन दुआरे जा, केउ नाय ठढ़ियात बा बिटिवा से बियाह करे क्या। वही ताई निकरा है साथी, हम कहे दुइ एक घर और देख लेई, मारे हैं हमार मलकिन हमार जान खाए हैं, कहत हैं तू ऐसे बैठा रहब्या, दिनों के दिन लड़के सयान होत जात हैं, बियाह गवन त करही के बा। हे, तोहरे कै लड़कियां हैं झिरकावन? हे साथी, हमरे दुइ ठू बिटिवे हैं, कहाँ बेटवा ओटवा भए हैं? जा राजू नहीं के, बिटिवन का त हम देखेन हई, हम जानी और एक्को लड़किया भएन, उहे पूछत रहे। लेकिन तोहरे बिटिवा के तो स्वभाव बहुत बढ़िया बा, इहे कहत हई, अगर तू करा तो अपने बेटउआ के सथवा करवाई लेई। अरे साथी, कहाँ हम, कहाँ तू? अब तू गाँव के सरपंच हया, हम भिखारी मनई हई, जनते हया, भले दोनों जने साथी हई, लेकिन जनते हया पहले से तहार आजा दादा जबर रहे हैं, और तुहूँ प्रधानी लड़ गया, उहो जीत गया। अब हमार स्थिति जनते हया, पहले से आजा दादा ऐसे रहेन, ऐसे भैया हमरो कैसो कैसो बीत गए। इहे मनावत है कि भले हमरे बेटवा ओटवा नाय भयन भाई, अगर होतेन त का करतेन बेचारे, हमरे कने ओन्ने ओन्ने यार वाहर दूसरन के नौकरी कई के जीते। यही के नाते कहत हई भैया, हम कहाँ सट पाइब? तू इतना दान दहेज लेबे त हम कहाँ से दे पाइब? नाही दोस्त, हमें कुछ ना चाही, हमें खाली लड़की चाही। और तोहार लड़की बहुत स्वभावमान ब्या रे, हम तोहरे घरे दुआरे आइत जाइत है, हम देखे है तोहार लड़किया। अरे जा दोस्त, अब तू दाने दहेज के बात ना करा जाने, हमें दान दहेज ना चाही। अब तू यह माना कि शादी पक्की बा। और हम लइके अगले महीना में बराते आइब। ठीक बा दोस्त, जब कहत है त तहार बात मानत हई, जाई हम अपने मलकिन से कह दी, अब तैयारी कराएं। नहीं, नहीं, जा कहि दा, अब एका जान लिहा कि अगले महीना हम बरात लइके आइब। हमरे दोस्त इतना बड़ मनई हैं, ये कैसे हमरे गरीबे घरे अपन बेटवा बियाह के ताई मान गए? ए पतोहिया, पतोहिया। हाँ सासू अम्मा, आवत है। हम यही के मारे बलाए है कि तुहका 4 साल आवत जात होइ गया। अब बतावा, हमहू कौनो खुशी मिले, दादी ओदी बनब कि ऐसे रहबो? काव करी सासू अम्मा, भगवान नाई देत हैं त कैसे पाइब लड़किया बच्चा? एका ना कहा भगवान नाई देत हैं, अगर भगवान न देइहें त हमार वंश कैसे चले? इतना हमरे राज रियासत। हे सासू अम्मा, कोशिश तो करत हई, अब का करी, अपने बस के थोड़ी बाटे। हम 5 दिन के टाइम देत हई, अगर 5 दिन में ना हम कौनो बात सुने तो फिर हमरे घरे में रहे के ना बा। एक तो पहले से कुछ ना लइके आए हो दान दहेज, का जानी कहाँ से दलिद्दर के बिटिया बैठाई रहू है। इतना हमरे राज रियासत, लेकिन कौनो दान दहेज नाय लइके आऊ। हे अम्मा, बाबूजी तो जानत रहे हैं कि इनके बाप के कुछ नाय बा, कुछ ना दे पइहें। बाबूजी कहे हमें कुछ ना चाही। उहे बुढ़वा त नसकटा कुलिया, उहे लइके घरा चला जात बा। कहो बनवारी, इनके लड़किया बच्चा हुइहें कि ऐसे रहिहें? इनके माई लड़किया बच्चा ना हुइहें। ए, मोटाए मोटाए गदही होइ गई भैंसियस के, इनके लड़किया बच्चा हुइहें। जब बाबू बियाह के हैं तब नाई देखे हैं। लाइक खाली हमरे गटई में बांध देहे इनका मोटका का। ऐसे ना कहा जी, लइ चला कहूँ देखावा, हमरे के जाने होइ जाए। एका मोटकी के हमार देखे के मन नाय कहत, इनके लड़किया होइ जइहें, लड़किया लड़किया रट लगाए हैं। बेटवा ऐसन बा कि तहार बाबू कहें एक महीना ताई घूमे, अब यही इतना दिन में इनका द्या घर से निकार। नाय तो जहाँ आइ गए न तहार बाबू ना, तब निकार न पइब्या। हाँ माई, सही कहत हो, इनके मोटका के लड़किया बच्चा नाय होई कहें। बस इनका घरे से निकार दे, हम दूसर बियाह करब तहार। हे जी, हे जी, हमार बरवा छोड़ द्या। तहार बरवा ना छोड़ब मोटका, बरवा बरवा ना करा। बस यही इतने में भलाई बाटे कि हमरे घरे से अपन बोरा बिस्तर उठाई ल्या और लइके चली जा। हे जी, हे जी, जानत है हमार बाप महतारी कितना गरीब हैं। अबहिन एक बहिन के बियाह नाय कर पाए हैं। अगर हमहू चली जाब तो हमार बाप महतारी कैसे जीहें? जानत है, हमार बाप महतारी ना बड़ मनई हैं, तबे सतावत है। मोटका, तोहार बाप महतारी गरीब रहे त का हमरे घर मिला रहा है उनका? हमरी एक्कै ठी बेटवा, हमरे न नात पूता होइहैं त हमार वंश कैसे चले? गाँव के सरपंच, गाँव भरे में सबसे बड़ मनई, घर दुआर यह तरह के बनवाए, कैसे हमार वंश चले? मोटका, आपन झोला मंतर उठावा, हमरे घर से निकरि जा। ठीक बा जी, चली जात हई। गई माई मोटका, गई अब। जब से हमरे घरे में परख धरे बा मोटकी, तब से केहू चैन से नाहीं बाटे। अब बढ़िया भई बेटवा, अब अपने मन के लड़की देख के लाइब हम, अब तोहार बियाह कराइब। मोटका आए रही है के रानी बनाए। रामा बिपतिया में केहू नहीं साथी, रामा बिपतिया में केहू नहीं साथी। पहली बिपत, पहली बिपत राजा विक्रम पे पड़ि गे। पहली बिपत राजा विक्रम पे पड़ि गे। भुजी मछली कूदत जल पानी, भुजी मछरी कूदत जल पानी। रामा बिपतिया में केहू नहीं साथी, रामा बिपतिया में केहू नहीं साथी। बिट्टी सावित्री, ई कैसे आवत हऊ बहिनी? अरे बाबू तू, अरे बाबू। का भा बिटिया, काहे रोवत हऊ? अरे बाबू, जौने घरे हमार बियाह कइ दिहा, बहुत मारे, बहुत मारे, मार मार हम्मे घरा में से निकार देहे। कहत हन 4 साल होइगे तोरे लड़का बच्चा नाय भएन, जा हमरे घरे से निकर जा। चला, चला घरे चला, घरे चला, हम उनके सबके खबर अब हम लेबै। नाही बाबू, नाही बाबू, ओन्नेन से कुछ जिन कहिया, ओन्नेन बड़ मनई हैं, वही धन के घमंड बा ओन्नेन के। अच्छा चला, चला बिटिया घरे, अपने माई से कुछ जिन बताऊ, नहीं तो तोहार माई टूट जइहैं एकदम। कुछ दिन बाद। जैसे हमरे बहिन के जिंदगी बेकार किहे हैं, वैसे इनका माई पूता के ना हम जेल के हवा खियाए त हमरो नाम गुड़िया ना। अब इनका हम पटाए लइ गए हई अपने जाल में, इनका नाय पता बा हम ओनही के बहिन हई ना। इनका पटाए लइ गए हई, बात चलत हई कहब, कह देब हमसे बियाह कब करत हया। अरे यार गुड़िया, कुछ बोलबो कि तू ओतना दूरिये खड़ी रहबू? तोहरी ताई हम केतना टाइम निकार निकार के आइत है घरे झूठ बोल बोल। हमहू तो झूठ बोल बोले आइत है बनवारी जी। अब हमरे मने में सवाल उठत बाटे बनवारी जी, बतावा बियाह कहिया करब्या? बहुत दिन मिलब मिलाप होइ गया। हाँ, इहे बतिया हम तोहू से कहवइया रहे गुड़िया कि कहिया तू बियाह करबू, इहे बात तू हमसे कहू। चला आजे यही लागे, जानो, न तू अपने घरे बतावा, न हम अपने घरे बताई। चला जल्दी से दोनों जने मंदिरे में बियाह कइ ली, तब तोहका लियाए के चली। चला ठीक बाटे, अपने घरे ना बताइब, ना तो हमरे घरे वाले करे न देइहें। पहुँची तो तोहरे घरा तब बताई थे तोहार माई पूता के। का जानी कहाँ दहिजरक पूत बनवरिया निकरा बा, सुबेरे से जून होई गे, अबहीं तक पता नाहीं चली। आज आवे, आज आवे तो उनका हम बताई थे। अब इनके दहिजरू के पूतू के जल्दी से बियाह करी, जब तक बियाह न करब तब तक अब ये बड़ेरुआ होई जइहें। गुड़िया हो, ये है आपन घर, और वह है माई जात हैं। बनवारी जी, एक बात बुरा ना माने, घर तो बहुत बढ़िया बनवाए है या, का जनी अपने पैसा के बनवाए है या कि दलाली के पैसा के। अरे गुड़िया, ऐसा ना कहा, कैसे दलाली के पैसा के? हे माई, माई, हे देख तोहार पतोह लइके आ हई। ऐ ते का आखिर बताए होते, ते निक्के के बियाह होते, ये कैसे भगाए के लेके चला आया? माई, ऐसन बा कि इनके घर वाले अपने से बड़ मनई हैं, तो कहेन कि इनके साथे बियाह ना करबै। यही के नाते माई, तो ये कहीं हम करब तो तोहरे साथे करब। हम कहे चला तो मंदिरे में कइ लेई। बहुत बढ़िया किहा बेटवा, जौन तू बियाह कइ लाया। अब पतोह ते हमार बहुत सुंदर बिया। अब की टोला मोहल्ला वाले देखिहें हमार पतोह जवन गुलरी के फूल यस बिया। ए बनवारी जी, बनवारी जी। हाँ गुड़िया। हे बनवारी जी, वो बुढ़ी के बुलावा, बुढ़ी जौन तोहार माई बाटिन, उनका बुलावा, कह दे कुछ बनाए के लाए के दें। ए माई, माई, ए माई। हाँ बेटवा, का कहत है या? बेटवा नाय कहत बाटे, बेटवा, बेटवा ना केहू बूढ़ा, लाए के कुछ बनाई चुराई के दे। हे देखा भाई, दुइये दिन आए नाय भए, हमरे ऊपर रोब देखावत हैं। बड़ मनई के बिटिया है, बड़ मनई के, कौनो गरीबे के बिटिया नाय है। तहार बेटवा का करे भगाए के लइके आ है? अरे माई, बहुत बड़ मनई के बिटिया है, एक भाई एक डीएम है, एक भाई इंस्पेक्टर है। ए माई, जानत हऊ, जवन कहे सुनि ला, नाय त अक्को दिन जाँच लगवाई देत, जवन पैसा कमाई जात बा, ई सब पैसा चला जाए पानी में। नाही त हम ना सुनब, तुही जा सुना सुनावा। अरे कौन मेहरारू लाए रे निमहुर काटा, मारिस हमार करिहइयाँ टूटि गए। खड़े खड़े हमार मुँह ना ताका, जाके खाना बनवा, नहीं तो अब ये हाल तोहरो करब। जौन तू झूठ बोल के हम्मे लाए हया, तब तो कहत रहे कि हमरे नौकर चाकर लाग बा, गाँव के प्रधान हई, ये तोहरे नौकर लाग बा। अरे रे बनवरिया दहिजरा के पूत, उठौते काहे ना रे, हमार करिहइयाँ टूटि गए। बुढ़ंचा, अगर तोहका छुई देहे ना, तेनहु हथवा गोड़वा तोड़ के बैठाई देब। हम ऐस तैस मेहरारू ना जानू, दूसर है दूसर। हम बियही नाय है कि जौने कहत जाबे सुन लेब। अबे तोहरे सब दूसर मेहरारू के हाल नाय जानते। कुछ ना कहो गुड़िया, कुछ ना, हमारे आँख खुलि गे। बियही मेहरारू क मारे गरियाए, वही के फल मिलत बा। उहे फल माई मिलत बा, जवन मोटकी क मार के निकारि गया है। हाँ बेटवा, बहुत सीधी रही है हमार पतोह। उतना तू मारे हम बोले, लेकिन जबान नाय उभेरिस है। गरीबे के बिटिया रही है बेटवा, गरीबे के बिटिया के पास सभ्यता होत है। इहे लाए है अमीरे के बिटिया। अच्छा, हमें माफ कइ दा गुड़िया, हम बियाह कइ के बहुत गलती किहे तोहसे। हाँ, तो वीडियो कैसे लाग भैया लोग, कमेंट कइके जरूर बताया, और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला, और वीडियो में आपन आपन नाम जरूर लिख दिया कि कहाँ से के वीडियो देखत है। हाँ भैया लोग, आवे वाले वीडियो में सबके नाम ले जाए। धन्यवाद, फिर मिली थे अगले नेक्स्ट वीडियो में।